कान के यहाँ जैसे ऑटोमेटिक है, का कहते स्टार्ट कर लेथन गड़िया। गेहूं नाय माड़ा ग रहत, भगवान बदरी के रहन, बाल बिना रहे घाम कइ देहे हैं। इतनी बाल गिरी है, बतावा। ए सारे हमरे दुइ ठी लौंडेहरिन यहाँ घरे बैठी रही हैं, सुनबो न करी हैं। आ सारे पानी मगाए रहे, सारे कौनो ना लेके आएन पानी। ऐसी तैसी मारे हैं, खोपड़ी खराब कर दे हैं सारे। का कान का करत रही, घर में हुई ओलियान रही हैं। कपारे में घाम लागे लाग। चली देखी सारे का करत हैं। हाय दादा रे, धूप के मारे कपार फाट जात है। हाय राम के मर्जी देखा, इन्हन दरवाजा बंद कइले यहाँ। ए झल्लुआ, बेटवा झल्लू, ए दुलहिन, नहात यहाँ का ना बोलत यहाँ? बतावा, इतना काम भरदरान है, संसार घर में घुसवा है, कौनो निकलते नहीं ना। का रे झलुआ! आओ बेटवा, आवा, आवा। का बा चिल्लात ह नरिया फाड़ के? चिल्लाई ना तो का करी? का करत रहे घर में ते बताओ पहले ते। सोवत रहे। रतिया में का करत हो तू? रतिया में पबजी खेली थी। का करते चड्ढी खोल के? अरे अब चड्ढी ना यार, तू ना समझ गया। हाँ। काहे चिल्लाता है, का बताओ बस। ससुर के नाती तोहका बताए रहे हैं कि हम बाल बिने जाते पानी लेके आए, तो पानी लेके काहे ना आया, बताओ का पहले ते। अरे तो पनिया लावे बिना हम ही नहीं। तो कहाँ गा वो? ललुआ कहाँ गा? वह बाटे। ओए, हियाँ आ पहले तय। काम करते ही बाबू देखत हा, तू ना आ सकत हा। ससुर के नाती, बाप से जबान लड़ाउया तू। खड़ा हो। का बा? अरहर कब से पीटत आता है? वही ये 2 घंटे से बाबू। 2 घंटा से पीटत है? नहीं बाबू, 2 घंटा से पीटत हो तो अरहरिया ना खत्म होइ गयो हो। का बे, तोका जब बताए है कि भैया हमका बाल बिने जाते हैं, पानी लेके, पहले बताओ तू दोनों मिले पानी काहे ना लेके हमको तय? पानी हम ना जाए बाबू, उनका कह रहा है। इनका कह रहा तो तू का करता है तू? हमका ना पता रहा ना। सुबेरे से कितना काम किया है तू सब बताओ हमका पहले। बाबू काम तो ऐसे कइ दिन ही गर्म से सीना फाट गई। का बे सीना फाट गया, सीना चौड़ा होत है। अरे बाबू हम बहुत बड़ा काम कइ दिन ही ना, ता सीना फाट गई। का काम किया है बताओ? 49 रुपये में बाबू दुई टीम लगाए दी नहीं, 2 करोड़ आए सोची कहाँ रखा जाए। इस सीनवा फाटे, मेरे सीनवा में डालबे का तू? ये करता तू, हैं? 49 रुपये में आए यहाँ 2 करोड़ का। का लगाए हुए, कौन इलेवन? ड्रीम इलेवन लगाए हुई हैं। ससुर के नाती यह करत यह सब जनी तू। अगर आइ जे बाबू बैठ के खाबे आराम से। बैठ के ना ससुर, तू सब जनी यह करती है बैठ के घरे में। अरे का भाव 49 रुपये तो? गेहूं बाल नहीं बिने खुआ गावत है, ढेर गिरा है, ओकरे बाद आया 49 में उ लगावत है तू। ओका उसे जोताए दे है ना, का करे बिनते है। आँखियाँ गरमाता है। सब जने जब बाप बनबू तो पता चले सब जने के का होत गावत ही खेती बाड़ी। जानता है बाबू? हाँ। रतिया में हमहू जौन गेमिया खेलत रहे ना, हम अपने सारा दुश्मन के साफ कइ दीन रहे। अपने मौसी को साफ कइ दे है का दिन ही में। आ गई हैं, रहू। अब बाबू ज्यादा बोलता है, जान ले। ज्यादा बोलता है कहि के। भाई, चल। पीट ली हम। पीटा, देखे त हम कितना पीटा था, देखी। अरे। लावा दुलहिन खनवा, बैठा ही। बतावा भाई, हमरे रमकल्ली होती तो खाना ले दौड़ी चली आए होती। बतावा, दुइ ठी पतोह है, एक पतोह बतावा कूलर चलाए बकायदे बेडे पहुड़ी है, आ एक जनी माई नहीं कि नैहरे जाए के बैठी यहाँ, पता ना उनके माई बाप का लाद दई हैं उनका, जौन जा जा नैहरे बैठी यहाँ। आ दुइ ठी सारे हमरे लौंडेहरी यहाँ नालायक सारे, कौनो काहे लायक नाहीं ना सारे दे। बस मेहरारू को सुख दई हैं, वह कहा करी हैं। खाना लखत है, हम लोटा लेके बैठा ही, खाना ना आवत है। कहाँ चले रहे तुरंत तू ना? जब कतो जाए लगब, तू जरूर टोक देबे। तोरी बूढ़ा का अपने साइकिल के आगे डंडा बैठा घुमाई, कहाँ जात बाटू तू? जात है चिल्हारू खेले। इतना काम खोपड़ी फाड़ परी है, तू जात है सब जनी दोपहरिया में चिल्हारू खेले, हैं? चड्ढी फाड़ फाड़ आवत हू सब जनी, ओकरे बाद कहबू, "बाबू, चड्ढी चाहिए हमका।" भले हम जात ही, हमका सब लखत आहा हुआ। अरे जात यहाँ तो अपने मालकिन कह दे, खनवा दे दे हमका। बतावा सारे, हम सुनते नहीं ना। ए दुलहिन, अरे 11 बजे खनवा दे दे कम से कम। ए, तनी आराम से मारे यार, देखता मूड़ी कैसे है, नहीं तो खाली गिर जे जोड़ऊ न मिले। ला सूर्य भगवान, खाना तो ना पाए, हम आपे जान ला का अथी पानी पे जान ला अपन पेट भर लेते हैं, ठीक है? पकड़े हम चोर ही, तू चोर हो गया। छोड़ बे। ना छोड़। तू बताओ, ठेले काहे थे? अरे यार, हम ना ठेले, ओमन लड़े तब हम मुरा के लड़े है। छोड़ बे, पकड़ ली ना ना तब। छोड़ब। अरे तब हमरे आँखी में बांधा जाए। अच्छा, अच्छा। ठेला ना करे तोका बताइ देत ही। हाँ, मरबा जाके बताइ दे, बताइ देत ही। आराम आराम से मारे तनी। अबे चोर हाँ। कस के बांधा, देखाए ना। रे मार कौनो मिली? ए! रुक जा। चड्ढा का। अरे राम। का हो? चड्ढा फाट डाया। अब का हाल होए तो है? अखियस खोलबे? अखियस खोली। बंद करा भाई। काहे का? दे दमा चड्ढा फाट गया यार की। चड्ढा फाट गयो चाहे जौन खेला। हम ना खेलब। कैसे ना खेलबे? सात शक्ति लेंगे। सात शक्ति ना भाई, करा है ना हमारे, ठीक है? ना, सात शक्ति करवा भाई। ना, तू ले सात शक्ति। औकात तो है क्या? ना, सात शक्ति। होश में रहे। अपने बाबू के लिए आया ना भाई, एक जने गिरा गिरा मारी है। तीन की तिगड्डी मारे बन के हम। हियाँ आवा। जौन तू तीड़ी ये सहा ना, मूड़ जिन खराब करे बही। अरे, एक दाग मारे उड़ जाए, सब यो जान ले। उड़ जाबे करबे तू। हाँ। भनगा बाटे, चला। उखाड़ ना पाउबे कुछ। ए यार, तकड़ा है, पहले इनका सात शक्ति ले आ रे। बाबू, ए बाबू। कौन अरे? खनवा ज्यादा खाइ ले का, ई पहुड़ गया, उठिन ना पाया। के दिस खनवा? अरे ता पतोहिए दे और के दे? सरगे चली जाए वही। काहे का? वैसे पहुड़ा ही, खाना कहाँ पाए बे हम? खाना ना रही तो का? आ तू अपने माई कह दे नैहरे जल्दी चली जाओ, बता देते ही। अबे गेहूं ना माड़ा है बाबू ससुरारी में हमरे। तू का कहत बाटी? तू चली जा मरवाया फिर। अरे तोहार देख रेख के करे? यह करत बाटी, एक जनी घर में बाटी तो देख रेख तो करत नहीं। हाँ। हम कहते बाबू तू अंदरो जाके खानो ना ले सकत रहा है। हाँ, घर में चला जाई ना, बतावा ता तू, हम सब ये मैक्सी पहन पहन घूमी है। अरे का करे, चला जाओ कर जब ना देती खाना तो। कई दिन मनई बन जा दोनों जने। अबे जानवर रही गया। जानवर ना सारे, तू सब महा जानवर है तू सब। अरे तो महा जानवरों के बापे तो है तू। बहुत ज्यादा बकवास होता तोरे। आय? का दी बाबू, खाना मंगाई के भूखे रहिए न हो यार सारा दिन। भूखे ना, हम समझेंगे, मार मार हम सुधार देब, लइ लेहा गावती मेहरारू, अब अपन बैग बिस्तरा बांधा, यहाँ निकल जा घरे से हमारे। कौनी जगह? जहाँ मर्जी का तहाँ जा। अरे हम कहे मान ला खेतवा में बना ली जाए। बनवाऊ, आओ बनवाऊ तो खेतवा में। आया खेते में बनाइए, जा चली जा तू वहीं रहा। खाना मंगाई बाबू, भूखे रहबे। मगावा, पेट में चूहा कूदत है। ए, मौसी के दवाई खाई ले ना। भाई मार, दवाई खा ली हम। अरे और का, चूहा मर जाए? भाग जाओ सीधा घर में। जा पकाओ खाना पहले। हाँ यार, रेंग रेंग सब जनी घूम घूम। लोटवा चाही कि नहीं? अरे लोटा हमार ना छुआ करा तुन्हन, मांसाहारी है तुन्हन। यही अंदरो जब देखा तब पखरी रहत हो, का बहरो निकर के मुँह ना दिखाई देवा करा। का बाटे? बाबू 2 घंटा से नहाए के बैठा है, खाना दिहु उनका। बोलायन है? चिल्ला तो रहेन है, सुनात हिया? बिजली रही, बताई, कूलर चलत रहन, ना सुनात रहन, बिजली अब चली गया, अब बोलावे के चाही ना। हाँ बाबू, लखत रहा बोर्ड ऐसे ना, बिजली चली जाए तो का बोलावे। चला अच्छा, देत है। इतना देर से नहाए के बैठे हैं, अपना तो खाए के पखरी है। कूलर का करी, हम हाई लाग गए, तनिक सोई गए तो। एका कूलर सब हम तोड़ फोड़ डाउब। चला अच्छा, देत ही खनुआ, बरबरा ना ढेर। लागत बा हमनी पुरी जाबै, मशरूम जैसे सिकुड़ी जाबै हो ना, अपने पतोहियन के चक्कर में हम जल्दी हो ऊपर जाबै ना। ए अपने हो मन से सब कमाई करे, घुसी घुस अंदर वै हो ना। ले बाबू खनवा। अब आई निकलू घरे से। तो नहा वहा के बैठा रहा, बोलावे के रहा ना, कूलर चलत रहन, पहुड़ के रहे। पहुड़ के रहे। चिल्लात तो वही बैठे बैठे, 3 घंटा होए, ये बतावा, 3 बजे खाना खाए बैठे थे सुबेरे का हम। अरे तनिक तेज से बोलावत होता, कूलर चलत रहन, ना सुनत का करी? हाँ, तो उनका कह दे कि लायक हमका हारन दे दे करे, हम लगा के हम चिल्ला के बोलावा करी तोहका। अब बिजली चली गई रही, अब बोलावा के रहन, अब सुन जाई। बिजली से चलती नहीं है सब जनी तू। ले ला, खाए ले। हाँ, अब तो खाते ही मारे है, मार धोती ढील होइए, जा, भागा यहाँ से। बाबू। का बे? एक बात कही, गुस्सा मत ना। का पूछा बेटा? पिछले जन्म में तू कुकुर रहे का? मारब साले मैं फाड़ जेबे, कै महीने का पूछत है? टठिया जौन चाटत है तू ऐसे। अरे टाठी चाटत है तो मतलब ही हम तो देहात के ही जानता है। हाँ। अब शहर वाले देखा कितना लोग खाना खोए देते हैं। अब हम लोग देखा का होती खेती से इतना जुड़ा मेहनत कीन जात है। अच्छा। समझे? हाँ, बेकार ना जा दिन जात, एकर सब गाँव वाले अपने एकर सब ऐसे खात हैं, बचपनैया से माँ सब आदत आई। अच्छा। हाँ, इस तरह बोला जिन, मारब गिर जाबे कौनो दिन, बता देते ही। अरे चाटत रहे, हम कहे पूछ ली। जा, कहाँ का वो झल्लुआ, ओका कह दे तैयार हो, हमका बैंक लिया चले। ओका कह दे रेडी हो जल्दी। 1 मिनट रुका, हम आइए। का भा? अरे आवत ही। कान के यहाँ जैसे ऑटोमेटिक है, का कहते स्टार्ट कर लेथन गड़िया। का भा, हियाँ कैसे आए खड़ा है? कान की आवाज पी पी करती है। अरे तो कुछ करे होबे तबे करत होए। जहाँ तू स्टार्ट करता, वही दाबे है, पी पी करती है। स्टार्ट करे वाला ना दाबे, हारन दाबे है। बैठा। ठीक से बैठा। हाँ, चला। अरे आराम आराम चला, उड़ा देबू का? रोक गाड़ी। का हुआ? इतना तेज गाड़ी कैसे चलावत है? तेज ना चलाओ तो बैंकियो बंद हो जाए। बैंक बंद ना, हमका मारे ना, ना तोरे साथे गाड़ी जाए के। हाँ, यहाँ गाड़ी चलावत नहीं है।